जे राम के लाए बा, हम ओहका लाइब हो। जे राम के लाए बा, हम ओहका लाइब हो। यूपी में फिर से हम भगवा लहराइब हो। ई का गावत हू बड़का जीजी? अरे चुनाव आवे वाला बा ना, तो उहे गावत रहन। हे जीजी, तो केहका देबू आपन नोटवा जीजी? अरे बहिनी, इहो कौनो पूछे वाली बात हुए? अरे नान नान लड़कन का पता बा कि केहका वोट दिए के बा, और तू पूछत बाटिउ भला भई। जाओ दखिनहा जीजी, तुहू पगलेन घत बात करत हिउ दादा। अरे मने योगी बाबा का छोड़ के भला केहू बाय वह लायक ददई? कहो बड़का जीजी, ई जौन ललका कहत ही, उ सही बा? तू कमल के फुलवे पे आपन नोटवा देबू का जीजी? मने ई बताओ बहिनी, का नीको चीज केहू बेकार लागत ही का? ए जीजी, अरे जानतिउ नाही, केहू केहू जने मुँह से सुनित है कि योगी बाबा, मोदी बाबा कुल लूट खाए लियत है, देशवे बेचे डारत बाटे, और महंगाई बढ़ाए दिहिनी, और न जाने काव काव जीजी। हे दखिनहिया, कौन कहत है? ओका हैजवा माई लई जाए, कौने भवानी काटे के कुल लूट खाए लीन योगी बाबा। अरे बहिनी, ई कुलिन उहे चमचवे कहत है, जेका अब लूट पाट करे के नाई मिलत बा ना, ओनही सभे कहत है। हाँ तो का दखिनहा जीजी, जब से योगी बाबा आए बाटिन, तब से लूट पाट, दंगा, गुंडागर्दी, और ई नंबर 2 के धंधा सब बंद होइगा जीजी। और जे ई सब करत रहा, और जेका एमा फायदा रहा, तही सभे तिलमिलात बाटे। और वही तिलमिलाने मा जवन जवन उल्टा सीधा मन करत है, उहे बोल बोल के बाबा के खिलाफ भड़कावत है जनता का। हे बहिनी, लेकिन ओन्हन नसकाटेन का ई नाई पता बा कि अब जनता का बेवकूफ नाई बनाए पइहें, चाहे जेतना एड़ी चोटी के जोर लगाए लें बहिनी, नाई बनाए पइहें। हे बड़का जीजी, अब केहू केहू के मुँह से तो इहो सुनाए पड़त है कि मोदी जी तो देशवे बेचे डारत हैं। चुप, चुप, चुप रे दखिनहिया भतार काटी। कौन हुए जौन इस कहत है, बताओ? ओकरे मुँह में जरते चूल्हा का अगिया घुसेर देब। कौन कहत रहा, बताओ तो तनी। जीजी हो, एतना काहे गुस्सात हो जीजी? अरे हम थोरो कहन है, हम तो सुनेन रहा, ऐसे राहे बाटे चलत मनइन के मुँह से जीजी, हमरे ऊपर ना रिसियाओ जीजी। दखिनहा जीजी, अरे मोदी के नाते तो देशवा बचा बा, नाई तो सहिए में धीरे धीरे बिकी जात, और केहू के पतो न चलत, और हमरे सभे फिर से गुलाम होई जाइत, जैसे पहिले सभे रहा गुलाम जीजी। और रही बात मोदी जी के, तो न उनके घर केहू आवा है और न केहू आए। जैसे जान लियो कि राम जी और हनुमान जी के जोड़ी, अरे जैसे हनुमान जी लंका ढहाए दिहे रहे पूरा, वैसे आपन योगी बाबा ढहावत बाटिन यूपी मा घरे घर, ले बुलडोजर, ले बुलडोजर। हे दखिनहा जीजी, देखो योगी बाबा अपने यूपी का कहाँ से कहाँ पहुँचाए दिहिन, चमकाए दिहिन जीजी, चमकाए दिहिन। हे जीजी, यूपी में का बा?